का रे पतोहिया, ये का मुँह फुलाई बैठा लउ दुआरी पे? बैठी न रही त का करी? का भल? का भई का, इतना दिन होइ गया हमरे शादी के, तोहार लड़के कबो हमें लेके घुमावे टहरावे? हाँ? इहो बात हो का? इहो बात है, देखी तो उनकर पतोह उहाँ घूमत रही, उनकर पतोह कहीं हम आज गए रहे जौनपुर घूमे, आज गए रहे किला देखे, हम ही बस बाटी कि नाहीं कुछ कह सकती कि नाहीं हमार आदमी इहाँ ले जात, उहाँ ले जात। सही में कत्तो तोके ना घुमात का रे पतोहिया? लागत है घर से बाहरे रहत है, देखे नाहीं है का? दिनों रात करत रही, हम का जानी, वहीं कतौ मुँह मारत। का है रे? बाहर निकल, सारे पतोहिया या जो दुआरे में बैठा है, के ले जो घुमा तुमा कत्तो। इतने मारो। का रे लड़के? का भल बाबू? कहाँ उधर बहला कि ना घूमे गल है? बतावा, ई पतोहुआ जौन हो कि है, जौन दुआरी बैठ के जौन का हल्ला मचाए है तू दोनों जने? ले जाओ घुमा। का हल्ला मचाए हो बाबू? तोरे हल्ला सुनाता है? तब हल्ला ना है कुल? हाँ, पूरा गाँव जमा जुट गया बाटे। इतना जोर हम हकड़त है, तू हकड़त है? हम का हकड़त है? हाँ, हम का हकड़त है? अरे जो तोने अपने में झगड़ा ना, पहले प्यार से ले जो पतोहिया घुमाओ। ले जाके खेत कियारी दिखाई दे। हाँ, हम खेत कियारी देखे जाबे। खेतवा केरिया देखन तबे नन करी हैं। आज आइल नया है ना, के जाई खेतवा केरिया? 6 साल होए के बियाह है, कभी हम नया लाग है, 2-2 साल के, चुप रह बाबू। 2-2 साल के मेहरारू जौन आई हैं, उन्हन धाय किला घूमत हैं, धाय जौनपुर घूमत हैं, धाय बनारस घूमत हैं। हमसे जब कहत हैं ना, माँ करेजवा फाटत है कि हम का कही, हम हे देखे, हौ देखे। अरे करेजवा अपन मत फारा तो नने, ले जो प्यार से के घुमाओ पतोहिया। चल अरे खेत कियारी ले जा। हम खेत कियारी ना देखबे, खेत कियारी चला, खेत कियारी देख ले, ओकर बाद ले चलम ना तो घुमावे। चला, चला। अरे। ले जाओ। ये सारे बिटिया पतोह आज कल जौन हो कि का बताई, नरक कर दे है। ए, घूमे, घूमे। अरे, ई का? चला तो हम कहा थे चला, लेकिन ई ढाक ले, यहाँ के लड़का जौन सही ना है, बड़ा लुक्खा है, कमेंटबाजी करे आलतू फालतू। तभी कहा था कि चला जौनपुर। जौनपुर, जौनपुर पहले खेतवा के देखी, पहले जौनपुर तो ले चली। अच्छा, चला। बढ़िया भैया, बढ़िया, खूब तेरही पूरी खात है। और का? अबे भक देने गिर जावे, वो लेने देनी पड़ जाए। अरे, वही के मेहररुआ का रे? मेहररुआ देख के हमार करेजवा तर रही गले। अरे यार, ये सरवा तीनों मिला के मेहरारू के ने बहुत छेड़े रहा ले। तब बताओ, का प्लान बनल जाए? चला, हम अरे नहीं यार, प्लान का बनइबे? जैसन के तैसा, हमने संगे जैसन करे, वैसा करा। चल सारे, अब बात आज एक मेहररुआ के बहुत छेड़े खड़े। चल, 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 मजा लेवल जाता रे, बहुत मजा आई। चला, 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 जल्दी, जल्दी, चला, जल्दी, चला, जल्दी। हऊ देखा तू खेतवा? कहाँ से देखी मुंगरा? ऊपर कहला, मुंगरवा ऊपर कहला। उ देखा तू खेत, और अमरूद तमरूद जितना है कुल आपन, मतलब है, लेकिन आपन ना। तब का देखावत है? अरे भैया। चला, जल्दी, भैया। घूंघट, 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 भाग ले, भाग ले, भाग ले। भैया, ना बोला, भैया। क्यों ना बोला? ए भैया। कैसे देखा था? भागत हमने खूब मजा ले। हमने आपन लेके खूब मजा ले। ले, कैसे भागत है? चल, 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 चल। ओने आवत ना है। चला। चला तब घूम लो पूरा, पेट त भरी गल होई, अब झगड़ा पेट भर के पैर पिराए लाग है। अच्छा तो इतना घूम लो, बाऊ खन के ना लिया उठाए चला, कौन उठा ले जी हैं? हम घरम करे फिर आए हैं, खेत देखाओ, खेतवा में करे, एक और बक। ना करबू? ना। का तू पिछवा के बोलावत रहा, उनका सुना का है कि नहीं? जाए तो सबका बात के ध्यान मत दे। गाँव के लड़का हन बहुत निठल्ला। निठल्ला। मत ध्यान दिल के लिए। अच्छा, भर लेथी तू ना भरू, हमें भर लेथी, जल्दी चली घरे तई। भर लेथी हो। खेते की यारी हम करब, अपना दिमाग। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, बड़ी टाप लगत हो, एकदम परी फेल तोरे आगे, एकदम गजब। चांद तोरे आगे फेल। अच्छी लगत है। कैसे ई लंगूर के अंगूर मिल गई? मम्मी बियाह कर दे रहे, मम्मी पापा भौजी नहीं तो, ई तो सरवा लंगूर के हाथे में अंगूर पाई। बड़ी गजब है। चुप भौजी ना। गजब, बता दी ना तोहरे मतिन लड़की हम देखबे ना करे, तनी बात। ए, भर ले तू हो, ए, तई भर, हीरोइन भर ले तू अलुइया। खड़ा हो, दलील भरवाए ले। लेकिन हमरे कभी कभी तूने कहा रे? तूने कहा? घूम, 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 ऊपर रखा। हट। इनने का बतियावत हो तू? ए भैया। ए भैया। तू मर्दवा खूब ने पियात रहा, अब का भल तोहार, हैं? ए, गाड़ी धरे के? समझ ना आवे, ढका मुंह। ए भैया, भौजी के छुपाए आड़े आड़े, तो इतनी बढ़िया भौजी का। आन के बिलरिया सहूर बतावे, अपने कुकुरन से नचवाओ, खूब मजा लेता है, हैं? का बतिया ना देता, अरे तू ना जन्म देवर है, ए भौजी ना, एन हमसे जरा ले। जरा ले। देखो कितना जरा तो ना है, तू तई हरियारा लमवा रहा है। समझ ना आता हो? ए, लम्बे चला, लम्बे चला, लम्बे चला। ये तीनों जने ना, हमार देवर हो गए ना। हाँ। तू बताया ना, तो हमसे ये दोस्त हैं। देवर, देवर ना है। ए भौजी, तुम्हार भौजी है, हम देवर हैं ना। प्यार से खूब खेले। ये खाली भेंग बात, भेंग ये नहीं से बोला था, तू सुना ना, कितना प्यार से। हमने कब से बोला था, संदीप? हमने गलत ना है। परी के ना लागत हो, एम्मा के तो हम मालूम ना कि कैसन है ने। अरे, कब से बुलावत रहे भौजी, अरे, ना सुने ने। तू इतना बढ़िया बता। संदीप, बताए के बात। हाँ। ई सोचा था ना, इनके निगाह में हमने बेइज्जती कर दी, तो हमने से न बतियाई है। नहीं, नहीं, हमार भौजी बहुत प्यारी है भौजी, देखो। तो सुबह ना हमरे घरे आवा जा, आई, भाई, चाय पिया, बिस्कुट ना। समझ में ना आवत, एक बार कह ले, तो सबके कहती मत जा, मत जाने के लगे। तूने काम कौनो ना है, अरे, मतलब, काटा ही का हमने, हैं? काटा ही का, मतलब? काटा ना जाए यार, जैसे। हमने जाती राती में। तू सब समझ में ना आवत हो? हाँ, जाती देखा तब दीदी जाए लग भाई के, मेहरारू लगे, शर्म ना लगे? इतना बढ़िया मेहरारू का घूम चल, चल, भाग आगे से, जा। चल, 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 नहीं मार दे। चल, चल, बढ़िया है। चल, भौजी, हम राती के लेके आए, हम राती के ले मिलब। राती में। जा ना, मैं बताई तो सबके हम। तो हम मना करे, उन्हें मत बतियाऊ ना। जब देखा था हमेशा लिबरिया लगा लू गप्प, जानो लड़किया कैसे गाँव के। हमका जानती तू बता, लेकिन ठीक तो रहे ना। ठीक रहे? अबे कुछ हो जाए के जिम्मेदार होई, बाबू हम चपी हैं। समझ में ना आवत है, बेरी कहती थी। चला और घरा ले चली घरे। तब कहते कहाँ सुना ना बतिया कब। सुना। दिमाग खराब। चला। ज्यादा आलू फालू ना बनाइए। थोड़ा आलू फालू। चला घरे।